बड़ा जिउआ घाम है और प्यास के मारे हमरे रहाइस नाई है। शायद जब देखो तब पनिया पानी, पनिया पानी, पियत पियत थका जाइत, इतना जोर प्यास लाग रहत है। बूढ़ा, अरे हे बूढ़ा, बूढ़ा, तनिका एक लोटा पानी ले आवतिउ। अरे कहाँ है हो बूढ़ा, तनिका एक लोटा पानी ले आवतिउ हमें ताई। का हुआ मार बूढ़ा बूढ़ा किहा रहत हो, 5 मिनट कहूँ बैठे नाई देते हो। बताओ का मार गोहार लगाए रहत हो, कौन आफत आइ गवा? अरे बूढ़ा, कौनो आफत नाई फाट परा है, तनिका एक लोटा पानी ले आवतिउ, बड़ी जोर पियास लाग है। तोरे हरदम ढोकास लाग रहत है, हैं? तनिका पर बैठे नाई देते हो। एक तो वैसे हमार करिहा उतना पिरात है, हैं? रुको भाई, तनिका पर बैठे दियो हम्मे। अरे बूढ़ा, जातिउ ले आवतिउ पनिया तब बैठतिउ। तुहैं पनिया तो चाही कि हमार जियरा लेबो? आओ बैठ जाओ बुढ़ंचा। हाँ, पूरा खटियो हम थोड़ा ना छकाए हैं, खाली तो है, बैठ जाओ यह लंगिया। अरे मोरे मैया रे मैया, करहिया तो जैसे जान पत्थर टूट के दोना होइ गए है। पतोहिया, अरे हे पतोहिया, अरे जरा जाए बहिनी, हमार पतोहिया वैसे है, एक चक्कर के गोहराए तो कहियो सुनता ही नाई है। अरे कहाँ है रे पतोहिया? अरे हे पतोहिया, मर गयू का रे? अरे का हुआ बूढ़ा, मार का उर उर किहा है यू? अरे पतोहिया, तनिका एक लोटा पानी ले आओ रे, तहार बुढ़ऊ ढोकासा है। बूढ़ा बुढ़ऊ तो हरदम ढोकासे रहत है, का जनी कतना इन्हें सबका प्यास लागत है, हैं? दिन भर पानी, दिन भर पानी। वहीं बहरे सरकारी नल लाग है, वहीं लोटा धरा रहत है, लेकिन क्या सुबह की भर के एक लोटा पानी पी लिया, बस एक लोटा पानी ले आओ, एक लोटा पानी ले आओ, दिन भर यहाँ हम खुदुर खुदुर करीत है, इन्हें सबका पनिया पियाइत है। देखो अबहीं ले निखरी नाई पानी लइके एक लोटा। अरे तहार भला भय नहीं कहे, जातिउ तुहिन एक लोटा पानी ले आवतिउ, अगोरत हू बैठी। तू चुपाई मार के बैठे रहो, वैसे हम करिहा ऐसे नाई उठ पाइत है। पतोहिया, अरे हे पतोहिया, तनिका भर ले आवतिउ बहिनी एक लोटा पनिया। उखर परो बूढ़ा, वहीं बैठ के चिल्लाओ, कुछ करत रहित है तो वह नाई करे देतिन। भवानी परे बहिनी, लाओ देखी तो तंचा भर, काव करत ही भतार काटी भाई पनिया लइके नाई आए। अरे जब जात है ये है, तो वैसे एक लोटा पनिया ले आयो, का करे ओका परेशान करबो? तू बैठे बैठे बुढ़ऊ हमसे ढेर अंग्रेजी ना झारो, बताए देत है। हमहू जानित है कि कतना तू पतोहियन के यहाँ पे मूड़े पहिया चढ़ाए हयो। जानत हो कि हम वैसे नहीं चल पाइत है, दिन भर बीमार परी रहित है, खोपड़ी पिरात है हमार, घुटना पिरात है गोड़े का, और करिहइयो पिरात है, लेकिन ऊ तोहरे आँखी से नहीं बिलगात है। लेकिन दिन भर पेरे रहिए, "हे बूढ़ा, हे बूढ़ा, हे बूढ़ा।" जो मर जाइत ना तो छुट्टी पा जातो बुढ़ऊ। जाओ बूढ़ा, तहार जवन मन कहे तवन करो। ला तनिका देखी तो कौने लड़िया में भेड़ान हईन, कौन लड़िया ढकेलत हईन वे। एक लोटा पानी नाई दे सकतीन, कब से गोहराइत है। बुढ़ंचा नहीं कहे, एक लोटा पानी नाई लाए के दे सकतीन है, गई है ओका गोहरावे, अपने लइके पी लिहा होई तो ठीक रहा। अरे कुचुर कुचुर आँख करे बार जैसे झउआ, अरे कुचुर कुचुर आँख करे बार जैसे झउआ, बलम हो लइयौता तेल गमकउआ, बलम हो लइयौता तेल गमकउआ। हाँ बलम हो लइयौता तेल गमकउआ। अरे पियवा है झिनकी के जब से है आइल, निरमा पाउडर और शैम्पू ले आइल। अरे हमहू का लाई देतो मेकअप दुई झउआ, अरे हमहू का लाई देतो मेकअप दुई झउआ, बलम हो लइयौता तेल गमकउआ। अरे हमहू का लाई देतो मेकअप दुई झउआ, बलम हो लइयौता तेल गमकउआ। हाय रे ओठ लाली, हाय रे गजरा, हाय रे ओठ लाली, हाय रे गजरा, जान मारे हमरो आँखि के कजरा हे सखी, अरे जान मारे हमरो आँखि के कजरा हे सखी। अरे जान मारे हमरो आँखि के कजरा हे सखी। दुल्हनिया, अरे हे दुल्हनिया। का हुआ बूढ़ा, तू का झाका ताकी लगाए हो कब बस नाई? अरे दुल्हनिया, ई का गलवा में अपने लगावत है यू? अरे अम्मा, ई फेस पाउडर हुआ, फेस पाउडर। हम मेकअप करी थे अम्मा, मेकअप। अरे हे दुल्हनिया हे, ऊ अखिया का लगाए है रे लाल लाल? अरे बूढ़ा, तू ना जान पाइबो, ई हमही सब जान पाइबे। अरे पतोहिया, ई बड़ा नीक लागत रे, कैसन लगायू है? अरे बूढ़ा, एकर बुरुस आवत है, वही कुल धरे हन हम, वही बुरुसवा से लगायन है। और तू एका कुल जान के का करबो? ई सब मेकअप हुआ, मेकअप। अरे मोटकी, ई कुल हमरे सबके जमाना में यहाँ रहबे नाहीं की, तो काव जानी हम सब है, लेकिन बड़ा नीक लागत है रे देख के। बड़ी सुंदर लागत है रे, अतना कुल काव कहा जाता है का, मेकअप वेकअप कई के। का होई गे बहिनी, हमरे बूढ़ा कहिया, बुढ़ौती पहिया इनके शौक चर्रान है, मार हमार मेकअपवे झाँके डारथिन। अरे हे पतोहिया हे, अतना मेकअप कइल हिउ है, सुन्नर तो लागत है रे। अब तनिका चली जातिउ अपने बुढ़ऊ कहिया, एक लोटा पानी दे अउतिउ, कब से दुआरे बैठा चिल्लात है पानी पानी। जाओ दे अउतिउ, बहुत देर से मोहरो बैठा है। बताओ ले हाल अम्मा, तू ता दूर से हमसे बतावे चली आयु, वहीं बहरवे नलका लाग रहा, एक लोटा भर के तू ही दे दिया होतू, पी लेते पनिया। अरे देखत ही रे मोटकी, हमार करिहाव अरिहाव कतना पिरात है और गोड़े से हम चल नाई पाइत है, यही मारा लइके नाई दे पान पनिया। अच्छा ठीक है बूढ़ा, जाइत है दे अइबे पनिया हम। हाँ, मार हमार मेकअपो करब भारू किहा है तू आज। अरे हाँ, हाँ रे मोटकी, ले जाओ दे आओ पनिया। देख तू बहिनी, हमरे बूढ़ा का वहीं बहरे नलका लाग रहा, वहीं बगलिए लोटा धरा रहा, लेकिन ई एक लोटा उन्हें पानी भर के बुढ़ऊ कहिया नाई पियाए पाइन है। अतना दूर से हमें बलावे चली आइन, तब इनके गोड़ नाई पिरा, तब इनके करिहाव नाई ऐंठी, बुढ़ंचा नहीं कहे। अरे बहिनी, तोरा सबके बूढ़ा ऐसे करत ही कि खाली हमरे बुढ़िया ऐसे करत ही? तो हमें कमेंट करके जरूर बतावत जायो। अब हम नाई रहित है ना, तो दुनिया भर उछरले हैं, और हमें देखते ना इनके झउआ भर नौटंकी आवत है। चलो कौनो बात नहीं बहिनी, बूढ़ा हुआ हमार महतारी के समान है, इनके सेवा पाती कइ दिए तो कहूँ व्यर्थ ना जाए, हमें ही कहीं पुण्य मिले, हमरे काम में आए। अरे बूढ़ा, पनिया लावत हो कि नाही? अरे पतोहिया, तू ही ले आओ रे। यह लियो, यक्के जने नाई, दोनों जने है बहिनी, जाई दे दे एक लोटा पनिया उन्हें, नहीं तो बहिनी चिल्लाए चिल्लाए टाइम से पहिले ना जाए मरी जइहैं। गए, चली गए पतोहिया। अरे मोर माई रे माई, ई सब का होए बहिनी? बड़ा नीक नीक आइटम धरे ही हमार पतोहिया बहिनी, और मुहा हम लगाए रही, बड़ी सुन्नर लागत रही, एकदम से चमकत रही, चमकत। अरे जरा जाए बहिनी, हमरे सबके जमाना में तो ई चले नाहीं रहा, फाउंडेशन, फाउंडेशन, आइलर, नैलर, और का जनी का फलान धमाक, हम तो जानी नाहीं पाए बहिनी नौवे। अरे बहिनी, ई 10-12 रंग के तो ओठवे रंगे वाला खाली है। अरे बहिनी, बुढ़ाए भले गएन है, लेकिन अब नीक का मेकअपवा कइ लेई ना, जैसे मोटकी करत रही, तो ओसे जवान लगबे हम। अरे बहिनी, पता नहीं कैसे ही हमार बरवे इतना हाली पाक गवा, नहीं तो अभी हम 30-35 साल के लागित है, भले 70-75 साल के होइ गएन तो का भवा। अरे बहिनी, पतोहिया अबहीं आवत नाई है, तनिका भर हमहू चली, मेकअप कइ लेई यही जमानवा वाला, जिनसे हमार बुढ़वा देख के खुश होइ जाए आज हम्मे। अरे हाँ बहिनी, जब अपने जमाना में नाई पूर कइ पान शौक, तो पतोहिया तोहियन के राजे पूर कइ लेई। अरे बहिनी, पाउडरवा तिनचा भर कम जनाए परत है, तनिका आउ लगाए लेई तब जमब हम नीक के। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। हाँ, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। कौन हुआ रे दहिजरक पूत? कौन हुआ भगवती गाड़ा जौन हमें चिढ़ावत है? हम जानित है, वह कोयलहवा हुआ कल्लुआ। कोयलाहू भगवती गाड़ू, हमें चिढ़ाया ना, ना तो यहाँ जाने रहो, मार मार के तुहे दुरुस्त कइ दियबै हम। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। अरे गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। अरे हे बूढ़ा करिखा लगाइला, हाँ बूढ़ा करिखा लगाइला, फिर न अइहै जवानी। कोयलाहू नहीं कहे, अबहीं तो पूरा मेकअपो नहीं कइ भान है, तू आइ गओ हमें चिढ़ावे, भगवती गाड़ू नहीं के, चले जाए, ऐसे बताइ दीत है तुहें। लागत है चला गओ भगवती गाड़ा, हैं, हमरे डर के मारा। अरे बहिनी, भगवती गाड़ा हमें बहुत चिढ़ावत है। अब आज पतोहिया के मेकअप पाए हन तो काहे चूक जाई, हमहू बढ़िया से तैयार होइ जाई आज। आखिर बहिनी, एक ना एक दिन मरे क हइये है, तो काहे ना शौक पूरा कइ के मरे, हैं, नहीं तो। अरे हो देखो बहिनी, ललिया तो लगइबे नाई किहन। हाँ, अब नीक लागेन है, लेकिन बहिनी, यह हमार बरवा तनिका करिया होइ जात ना, तो और जमित। अरे बहिनी, जो यह बरवा धोए लिहा होई शैम्पू से और बढ़िया डाई वाई लगा लेत ना, तो और नीक लागित, एकदम से जान जाओ हीरोइन लागित, हीरोइन। बहिनी, पुरनकी हीरोइन यानी अस। अरे बालों जैसा बाल नहीं है, हाँ बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हाँ बालों जैसा बाल नहीं है, डाई का दिल करता है। आहा, ए बूढ़ा, हाँ बूढ़ा गोबर लगाइला, अब ना अइहै जवानी। हे बूढ़ा, हाँ बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। आयो, लइ लियो पैसा कोयलाहू, जौन आवत हो रोज 10-5 रुपया हमसे लइ लियत हो, अब देबे तब बतायो। बड़की अम्मा, अरे हे बड़की अम्मा, दौड़ आओ, दौड़। अरे का होइ गे रे कल्लुआ, माँ चिल्लाए डारत हो? अरे दौड़ आओ अम्मा, हीरोइन आई ही, हीरोइन। अरे कहाँ रे कल्लुआ, कहाँ हीरोइन आई ही? आ देखो बड़की अम्मा, तोरे बेटा बैठी हईन। हुआ है। बप्पा, अरे हे बप्पा, बुढ़ऊ। अरे बड़की जिज्जी, का करे बप्पा गोहरावत हयू? अरे बहिनी, हम तो चीन्ही नाहीं पाइते कि आपन बूढ़ा हुआ कि केहू दूसरे के बूढ़ा चली आइन, हियाँ बैठी हईन। अरे बहिनी, बप्पा का बलाई तो के जान वो चीन्ह लिहैं। अरे बड़की जिज्जी, ढंग से चीन्ह तो हमहू नाहीं पाइत है, लेकिन जौन धोतिया है ना, ये अपने बूढ़े खान लागत है। बप्पा, अरे हे बप्पा, जल्दी आओ। अरे का हुआ रे मोटकी पतोहिया, काहे गोहराए हुए हम्मै? अरे हे बप्पा, ई देखो अपने बूढ़ा हुआ कि केहू दूसरे के बूढ़ा हुआ आई गई हैं। अरे पतोहिया, ई तो लागत है कि आपन बुढ़िया होबे ना करे, काहे से ई बहुत सुन्नर ही, और आपन बूढ़ा अतनी सुन्नर थोड़े ना रहीन। अरे हमहिन हुई, चीन्ह लिया ढंग से बुढ़ऊ। अरे ई कौन मेर बन गयू रे अंगनुआ के माई? अरे बुढ़ऊ, ई नवा फैशन हुआ है, नवा। अरे मोरे बहिनी रे बहिनी, इनका देख लियो, बुढ़ौती मइहाँ शौक चढ़ान है इनके बूढ़ा के। देखे तू बहिनी, एक लोटा पानी लिए खातिर इनका टंगरी पिरात रहा, करिहइया ऐंठी जात रही, और फैशन करे के ताई ये चंगी होइ गइन बहिनी, अब इनके कुछ नाहीं पिरात है। अरे बहिनी, ई लीला देखो कलजुग के बुढ़ियन का। अरे आज के जमाना का कलजुगही बुढ़िया है, कलजुगही। हाँ? No, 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 no.